पैक पिया थे, तू तीन पैक पिया। हाँ, सही में? हाँ, जा पी के आवा तो। वहाँ औकाती नाहीं ना 2 लाख के। हाँ, हम मानी ना सके तोरे औकात या तनिको। हमारे औकात देखबे। 5 मिनट रुका, आएगी। कहाँ चले तू? आओ भाई, 5 मिनट लागे बस। 5 मिनट सब लागे, मैं बताता, मैं बिना संझा भए लौटबे ना तू। यार, गाड़ी लइके चला जइहैं, ओकरे बाद जौन आ ठोंक ठोंक लाइक खड़ी कइ देइहैं। बतावा, वेल्डिंग कराए के लाइक खड़ी कइ देहे हैं। अब वहीं कहा तो कहिहैं कि जौन आ हमसे भवे नहीं भे। सुनत है? का बा? तोरे खातिर कुछ सामान खरीद के लाई, तू तो कबो खरीद ना सकबे। अरे तो सामान खरीद के लाया तो फ्री में तो लइके चली ना आया यहाँ। हाँ तो फ्री में केउ दे दे? का वा लइ चली आया, जूता ऊता कैसी? उहे चप्पल पहिन के जात है हमरे नैहरे, हमका अच्छा ना लागत रहा, ई बिना हम जूता खरीद के लाए ही। तो एक काम करा, अपने पापा कह दे सोने के जूता दे दे। का तो सोने के जूता पहिना जात है? नाही, सोने के जूते नहीं पहिना जात। ज्यादा बोली ना बोला, ठीक बा? और यही पैंटवा लीन है। 3000 के देन है। पैंटवा? हाँ। ए, एकदम पागल यहाँ का तू? पहले ओकर कलर देखा और क्वालिटी देखा ओकर। हम कलर और क्वालिटी सब देखत ही, हमका जिन बतावा। कहे न कलर जाए कबो ना तो एकर खिसके फाटे ही। नहीं, लोहे के चद्दरी के यहाँ बना है ना, ऐसा बतावत या ना हमका तू। जैसे पहली बात तो एका लावे के ना रहने परे कि हम पहिनब ओहिनब ना एका सब। काहे का? ना, हम जींस पहनी थी, फॉर्मल कपड़ा हमसे नहीं चलत। और जूता लेके चली आए बाटू पियर पियर। जूतो देखा पहले कितना एकर क्वालिटी बा हेमन। अरे क्वालिटी है ये, झिल्ली में भर के देहे बात, कितना क्वालिटी है हम जानता ही ना। ज्यादा ही महंगा ना मिला, ई 700-800 के मिला है बस। 700-800 का बा, क्लियर हो ना बा। अरे दोनों पैंटों को जोड़ के बताएन 5000 रुपया, तो हम समझ ना पाए ना। अच्छा। और इन बिट्टू बिना ले लीन ना, एक तीनों लीन सताइन तो 5000 बताएन है। अरे भैया, हम कहत हई, तू कहत या 700-800, कौन भुंजाए भुंजाए या 5000 रुपया हमरे समझ के बाहर है। इतना माया तो का खरीद के लाउबे बा, ऊपर से बोली बोलत बाटे ना। रहा दे, से भले हम अपने साड़ी खरीद ले होई, तबो ना के तोका खरीद के ले। के करे फोनवा? हेलो, हाँ भाई। नहीं यार, असल में शायद हम पियब छोड़ दी नहीं ना यार। ना भाई, देखा तू से पीला जानता है। ठीक है भाई, हाँ, हम आए ना पाऊ। के करा फोनवा? हमरे दोस्त के। और पिए इन बिना बुलावत रहे ने? हाँ, पिए बिना बुलावत रहे। अच्छा, एक बात बताओ हमका। का? उनके मेहरारू लड़के बच्चे ना बाटेन का? सब बाटेन, मेहरारुओ बाटे। तो रोकत ना उनका पिए बिना, जौन रोज पियत रहत हैं। पागल भऊ तो, उनका मेहरारू कहत है, पी ले एक दुई पैक, काहे के जानती है? काहे का? कहत है हमसे ऊंचे खानदान के ही, मतलब बड़े लोग ही, बड़े लोग में इतना चलत है का दुई पैक, समझू कि ना? भाई हम कहे हमार मेहरारू गरीब ही है भाई। तू कैसे ऐसन बोल दे हमार मेहरारू गरीब बा? कौन सी कमाई का हम? तू एक पैक पिया थे, तू तीन पैक पिया। सही में? हाँ, जा पी के आवा तो। उनसे जैसे लो हम कम ही। चला ठीक है, रुका फोन करके बता दी ना। हाँ, बता दे, कह दे तीन ठोर से कम ना पियब हम। ठीक है। पागल समझत हैं। उनके मेहरारू लागत बा बहुत चालाक बनत है। हेलो, नहीं भाई, आवत ही यार, आइए भाई, व्यवस्था कर रहा, ठीक है? हाँ, लज्जा का सब रखा। हाँ, ठीक बा। ई बतावा, तोहका 2 घंटा आए होइ गयो, एको पैरवा गांजा, कैसे बैठा है तू? हमका गांज ले तनी देर मोबाइल देखे लागे ना। बस मोबाइल देखबो करबे तू हमेशा, एको काम बूत करे का जिन, घूमे चला जाबे, घूम के मोबाइल देखबे। असल में अकेल मन ना लागत। ऐसे तो ना मन लागे, मऊ भी ना कह दे करे चला साथे घूमे। चला करा ना रोज। ज्यादा दिमाग जिन खराब करा, लइ जा पैरा गांजा। खाना बना लू? बनाए ले। अकेल तोहार ना मन लागत, हमरो ना मन लागत, फिर उ किचन में जुटा करा, खाना बनवावा करा। हाँ, चला खा लेते ना तो साथ में। खाए के नहीं, बनवावा करा फिर चल के। चला पहले खा ली तो, भूख लग गए। मतलब एको काम ना भो तोर भूख लाग गए। चला ठीक है, जल्दी गाँजे। लाई चला गाँजा जल्दी। उठावा। मतलब खड़ा कइ दे ऐसे ऐसे, निहुरे में करिया पिरात। हाँ भाई, तोहार करिया पिरात क्या है, हम मनई न वही ना। को काम करे कहा जिन सुखते। जब तो कहे जानत हो, अपने बहनी के बुलाए ला जानत हो। हमार भाई तोरे घरे ठेका लेहे है ना काम करे क्या? धान पिटवा ले, गजवा ले, सब काम कर ले, चली गई। तू बहुत जाऊ देत है, हम कब चली जाई, हम कराई आई ता कराई दे फिर। पहलवा जात ना रहो, वही कर दो सब काम। लग जाए, ज्यादा बोलबो जिन करा। पगला गया है एकदम से। ये तो फोन आवेला। हाँ, हेलो भाई, कहाँ? पार्टी? बस आवत है, 5 मिनट रुका, हुई आएगी। कहाँ चले तू? आवत है, 5 मिनट लागे बस। 5 मिनट सब लागे, मैं बताता, मैं बिना संझा भए लौटबे ना तू। अरे भैया रख उठे, नहीं आवत है, तुरंत रख दे, तू अपन घरे में आराम कर। तू आज गए एक हफ्ता से करे हा, अकेल रखबे ना, जब आउब तबो ना रखोबे, हम एमर जुटबो ना करब, जही रखबे, जही जी रखबे, बताए देत ही। अरे फोन कहे बा, बहुत जरूरी है, जान ला। ना, जरूरी है, उ तो सुनता ही पार्टी बा। आवत है, पार्टी ना, ना आवत है। पार्टी तो आना छूटे जाई, घरे काम हो जाई ना। का भाई, फिल्म देखत हा का? हाँ, हाँ। अरे, हमहू के देखे दो यार। अरे यार, तोहार औकात ना है देखे में, चला। अरे, हमार औकात ना ना यार, फोन देखे क्या? मतलब, फिल्म देखे क्या? नहीं यार, आप मोबाइल में देखा ना। वैसे कौन फोनवा है भाई? अरे, आईफोन हटे यार। आईफोन? हाँ। तब तो यार महंगा होए। 1.5 लाख के। 1.5 लाख रुपया के? हाँ, हाँ। असल में यार, हमरे पास रहा नहीं। हाँ। फोनवा हमरे पास आन, हम अपने भाई के रख दे दीन है ना। तो दे दे तो का, हम का करी, देते नहीं। वो असल में 2 लाख के रहन ना यार। ज्यादा ना बोला, हम जानते तो है जिसना 2 लाख के औकात ये है ना। मतलब हमारे औकात ही ना है ना 2 लाख के। हाँ, हमारी ना सके तोरे औकात या तनिको। हमारे औकात देख ले। चला फटाक से फोन है मुन लावा। भैया, भैया छोड़ दे। बोले ना, ना उड़ा देब खोपड़ी, बता देते हैं। भैया। ओ मुन लखाओ। भैया, गलती होगी भैया। भैया ना भौजी, ऐसे बैठा रहा। ए, हमार मोबाइल। No, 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 no. ए, भैया, कहाँ गया हमार मोबाइल? का हो, कस पानी ले, पेट छूट गया है का? पेट ना, ढक्कन लगा, देखत ना ना। अरे ढक्कन लगा त का भा, ओसी जौन आटे सोची नहीं सकते। अरे यार, अब तोका बता दी, चला तू पिछुआ ले। अरे बतौबिया तो। जौन मटरुआ ना है ना? हाँ, वो मटरुआ तो हम बोलाए रहा। केथा बिना हो? हमका कहे जो ना आओ भैया यार, पिए खाए बिना। वो तो हम कहे कि जल्दी आओ, पानी लेता आओ, पानी कम पड़ता है। क्या बात करता है यार? कहाँ हुआ कह रहा हुआ ना का? हाँ, यही मुँह यार, हुआ ना है, बस साला उल्लू बनाए दिहिस यार। अरे यार, हम भाई मेहरारू झगड़ा कई का है, धान पैरा रखा जात रहन ना। हाँ। हम कहे दुई पैक मारे आई तो और शरीर में तनिक एनर्जी आई जाए। हाँ, ये भरे कि तू जौना रोगिया सोगिया है, ये है, हैं? शरीर में तोहरे ताकत है, ये नहीं बस दुई पैक से ही चल पावत है बस। तू तो एक लालच में आया है। लालच में ना आया, आज हमार मेहरारू कहे जा पी ले, सब एक पैक पी है, तू तीन पैक पे आ। भैया मोक लिया चला यार, तीन पैक मो पिए भाई। हाँ, पागल है का? हम तो बोला रहा हूँ, मिलबे ना बा, तो कल ही आए, चलिए भाई। बताओ बैठा, एक काम करो, तू जौन आटे 500 तू मिलाओ, 100 हम मिलाई, जाई लाई एक ही। अरे तो यार, एक दिन पियाई दे, बिहान हम तोका पियाई देब ना। अरे रोज रोज पियउबे करी तोका भाई हम, समझा कि ना? एको दिन पैसा ना निकलत। यार हम पानी ली नहीं, तू बोतल ला ले बस। अरे पानी ली ना तो पानी घरे के आ भरे, हम चलते ही जौन आटे कलर सलर डाल के लाई दे देते ही। अरे यार तू कमा लेते है मुँह मुँह कह के यार, पिया दे। हेमुर हेमुर से बात है, आज हम जान ला एक ही आईफोन सीधा ही जान ला एकदम मार देन धड़ाक से। 1.5 लाख? अरे ऐसे लगाई के आई है मुड़िए पिछुआ से। हाँ। लाई लीन जानिन नहीं पान कावा बंदूक हिया के हाथ। भाई अब तो पार्टी बना था। अरे पार्टी बना तो चोरी हम करे, किधर पार्टी दूर रहा, पहले बता दे भाई तो का। ना देबे तो हम बताओ दे। कैसी बताई देबे? वैसे बता, आईफोन के नाम वैसे फेमस होता है। अरे फेमस हो तो कोनो बात ना, हमरे पास यहाँ एक से एक लोग जो है ओका सब साफ कर देंगे। ओकरे चक्कर में ना रहा, समझा कि ना? अरे यार भाई दोस्त है यार, एक दिन पिलाई दे यार। अच्छा चला, इतना रिरकत है तो एक काम करा। हाँ। तू आए हमरे घरे के पिछुआरे। हाँ, हाँ। इंतजार करा, हम जात ही लइके आवे। अरे पैसो दे दे, मैं चला जाइला, का करे काज करबे तू अपन? अरे काज करबे तो का 100 दी चला, जौन आटे ओमा से अगर जौन आप 30-40 बचत है तो का धई लेत है यार। मतलब चला, बैठा। चला ठीक है भाई, हम इंतजार कर ले, लेके आ लेकिन, हाँ? हाँ, इंतजार करा, हम आवत है। पानी ले। हाँ, हाँ, ठीक है। ए भाई, ए, रुका। का हो? कहते सूरज के देखे का? सूरज का, हाँ, देखे तो। कहाँ बाटेन, घरे हैं का? घरे ना है ना, वो गए ना अपने मेहरारू के लिया ससुरारी गए। मेहरारू के लिया के? हाँ। अरे यार, हम तो कह रहा, पानी उनी लेके इंतजार करा। हम आवत ही लेके। 2 घंटा होइ गया हमका लखत ही। तो का चूतिए बना गए ना। अरे भाई, दूसरे के चक्कर में ही है मतलब यार। तो उनका लखत है, तो कितनी देर हो गया लखत? हमका 2 घंटा होइ गया खड़े भाई। हाँ, तू कब है गया? जब तोका कहन जाते लावे ना, तो ससुरारी चला गए। भाई, हम अपन पैरवा गांज ले, तब वो दूसरे के चक्कर में जान ले, अपनो काम से हाथ धोए। और कहो, दारू के चक्कर में इतनी देर इंतजार करता है तू? अरे यार, हमके काम एक सीजन है, जानते हैं, अब मौसमो ठंडा है। बड़ा बेकार आदमी है यार, उनके इंतजार करता है तू यार, दारू पीने, अपन काम बूत नहीं करेगा। जाते यार, भाई, हाँ, जा। जाते हम अपने काम करब भाई, दूसरे के चक्कर छोड़ब।